सड़म्पा। अरे, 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 हे दीदी, हे, हे, उठ तू, हे। सड़म्पा, गोड़ लागत ही। अरे, कैसन तोहसे छोट है, गोड़ कैसे ला दो? छोड़ा। हे सैया, अउबा चलब दुपहरिये प्रचार करे का, घामे में करिया होइ जाबै, बैनर पोस्टर छपे करिया करिया अउबै, निकेउ न लागब। का हुआ है? आवा जल्दी से। का चिल्लात हऊ? अरे जल्दी चला, गाँव देश में चली प्रचार कइ आई की। अरे प्रचार कइ आई, जब से प्रधानी लड़त हऊ, एक्को चूल्हा चौका देखत हऊ? अरे अब चूल्हा चौका देखा, पिया हो परधाइन बनब। परधाइन बनबू त रोटिया कहाँ से आए? रोटिया आए, एक दाई परधाइन बन जब चार ठे नौकर चाकर धई देबै, तोहूँ सोहरइही दुई मिली। हमें सोहरावे के रहे, हम माई के अपने हर के रहे, हमें पढ़ी लिखी मेहरारू जिन लिया के प्रधानी लड़ाई, विधायकी लड़ाई, पंचायती लड़ाई, तो यहाँ के खियाए बनाए? कहाँ बहुत पढ़ी लिखी है, 10वीं में तीन नाई फेल ही रहे, घूस पानी दे कैसे पास भए, कहाँ बहुत पढ़े लिखे है। चल अच्छा प्रचार कइ आई गाँव भर। के पढ़े बा? मोदी पढ़े हन कि योगी पढ़े हन कि अपने ही एक नेता विधायक मार पढ़े हन? जितना नेता होत हन कुल अनपढ़ ही तो होत हन। हमहू तो नाई पढ़े, हमहू चली प्रधानी लड़ी। महिला सीट बाटे, तू कहाँ से लड़बा? तू प्रचार करा दौड़ दौड़, मेहरारू तार प्रधान बने। चला दाकी तू प्रधान बना, उहे कहा नाई हौ, जब नौकरी न मिली जवानी में तो कूद पड़ा प्रधानी में। हाँ। उहे हाल तू फाने हौ। और का ना? 4 महीना बचा हुए, जनवरी फरवरी में होइ जाए चुनाव, और या जून जुलाई चलते ही हुए, 4-6 महीना जौन बाटे धमक प्रचार कइले। ऐसन भतार पाए है, बैठ के खाली रोटी तोड़ता, दिन रात सोवत टंगरी फैलाई के। और तू का करब, प्रधान बन जाबे, हाँ। त अपन खाली तई रोटी तोड़बे। हाँ, और धाय ससुरारी रोटी तोड़, धाय अपने घरे तोड़, और का करे है जीवन में? तई पोवत है जौन हम तोड़त है ना। हाँ, ऐसे नैहरे मेरे चला जाबे, एक एक महीने बैठ जाबे, रान परोसी कुल थूकि ना आवत है, ना आवत है, ई दमाद इनकर खूंटा गाड़े रहत है, कतौ इज्जतिये बचाए है। ई कहू हम घरे के रोटी तोरी थे, तोरी के नहीं है, कूद कूद कतौ यहाँ कतौ वहाँ ना जाइत रेस्टोरेंट चाटे। हाथी होत जात है, रोज कूद कूद चाटे जाबे। हम कही थे स्वाद ले बिना थोड़े खो, लेकिन खो। तई तो पेट भरत है, गच्चा खरीदत अरे, अब डाइट भाई, अब प्रधान बनब त विधायक, विधायक संगे उठना बैठना, के पटी जाई कब, थोड़ा फिट होइ जाब तब ना। का कहे? कुछ नाई, का कहबै क्या? जैसे हम देखात है, ऐसे है ही ना। हाँ। तई पट जाऊ केहू से, या तू वही रहे या तो तोहिन। अच्छा। हाँ। चला है या देखा यादव जी कुल भैंसा आई गई ना गबाई। चला, चला, हवा देखा। पैसवा ले आ। पैसवा है या गच करे है, जे पैसवा ले, ओके देब। ओटिया मिले चाहे बस, डाला। तबै तार खेतवे बेचवाई दे हे। तू एकदम प्रधान बनबू त हम उसस खेतवा बहुत लिखाई लेब। सोनिए उपार देबे इनकर पूरा हम। जितना जीएस बंजर रहे ना, मजिस्ट्रेट साहब से बतियाए के, एसडीएम साहब से बतियाए के, कुल अपने नाम करवाई लेबे। करवाई लेबे। तोरे नाई, हमरे, हाँ। आवास वास बनवाई देवा जाए, कहा जाए ग्राम समाजी है। हाँ। और ना, अपना जाए को हिम रहे। कुल यहाँ हल्ला कइ देबा का? पहले चल तू परचरवा कर तू। अरे तो हम आइन तो आइन करा, तोहरे हियाँ देखत है केहू आगे पीछे, अरे मैडम, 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 केहू ना आइने। में चला, अब हाँ हम तीन चार लड़कियाँ बटोरत है ना, दुई तीन ठो मेहरारू लड़कियाँ बटोर लेत है, सब डोल प्रचार कराई हैं। हाँ, तब का ना, और सबके पैसा दे दे, एकदम गच करे रहा जाना। हाँ, ठीक बाटे। हाँ, परसिये एकदम काखे दाबे रहा। हाँ, अरे। गिरे न पावे, नोट बाटाई। चला, ठीक है। और उ जौन कहत रहे कि अपन पिछोरवा ला खेतवा बेच दे, पैसा आ जाई। अब जानत है, जब निचकाई जाए तो नोटौ बांटे के परे सबके। अरे, तो निचकाई जाए तब बेचब, अबे जौन बात अरसे के बांटा। अब अहाँ कुल बांट देबू, सब भुलाए जाई। चला आवा, रोली जनपुरिया। जिंदाबाद। आवा। रोली जनपुरिया। जिंदाबाद। रोली जनपुरिया। जिंदाबाद। हाँ। भारत माता की जय। चुप रहता, भारत माता की जय। सड़म्फा। सड़म्फा। अरे, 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 हे दीदी, हे, हे, उठ तू, हे। सड़म्फा, गोड़ लागत ही। अरे, कैसन तोहसे छोट है, गोड़ कैसे ला दो? छोड़। अरे सड़म्फा, गोड़ लागत हई हो, प्रधानी लड़त हई हो। हाँ, आदर्श मेहरारू जिंदाबाद, रोली जौनपुरिया, भारत माता की जय। शांत रहता थोड़ा। यह दैया ना टिकट मिलत हमका महिला सीट बना। अच्छा। प्रधान बनब हम यह दैया, वोट दिहू सड़म्फा। हम ऐसे वोट ना देबै। काहे, तब कैसे देबू? अरे सब वोट ले ले चला जात है, कुछ मिलत ना है, हमार लैटरिन चाहे। मंगबो केहू त लैटरिन, छी छी लैटरिन खाबू तू। अरे चुप रह तू, थू थू हमार दुआरवा गन्हवाई ना था, बटोरत है अबे। अरे लैटरिन यानी हिल के कई जात है। आओ। संडास चाहे नहीं। हाँ, अरे हम त कही लैटरिन। तू टेंशन जिन ला, तू सब खाली जितावा हमरे मेहरारू के, संडास भा, आवास भा, नाली भा, सोख्ता भा। हे सैया, तू टेंशन रचका जिन ला, सड़म्फा के त हम लैटरिन से भाट ही नहीं आवे। लैटरिन से ना, उनका लैटरिन बनवाए दू, वहीं जाए को संडास करिहीं। अरे, इतना बढ़िया संडास बनाउब ना, तू ही बैठ के खाना खाबू टाइल्स के धई के। एकदम टेंशन जिन ला, हम सब ऐसन व्यवस्था करब, जवन भी योजना आए, पूरे गांव के मिले चाहे, चाहे ओकरे उ चीज रहे और चाहे न रहे। तब का न, बर्तन, लोटा, गिलास, चप्पल। चप्पल जूता कुल मिले ना, कपड़ा लत्ता। अरे बाप रे बाप, इतना ना मिलत। हाँ। जैसे आवास मिले, सोख्ता मिले, नाली मिले, नल मिले, और का मिले? कुल मिले। कुल मिले। अच्छा, हाँ। दाई ओटिया मिल जाए, लेउच मिले। हाँ, आड़ी बाड़ी में लड़कियाँ पढ़त होई, सतुआ पंजीरी कुल मिले की? अब का? अच्छा। दाल दाई दे पीऊ खब दूध होए। हाँ, तब का, तब तो अच्छा ही रहे। तब का दिहू, हम सब माठा साठा पियब। जेकरे दुआरे चला, ओसे हनवाई लेख हमें ओटिया देबू कि नहीं देबू? हाँ, सड़म्फा, काम का बात किहा जाए। हाँ। ओटिया हमहिन के देबू ना तू? हाँ दीदी, काहे ना देबै, देबै करब। अच्छा, ए लड़कियन, इहाँ आवा। इहाँ बिट्टी ता, सड़म्फा तोहार बिटिया, हाँ? हाँ, हवै तौ बानर एस। अच्छा, ई त कुपोषित होइ गई बा। हाँ। हे सैया, एका लिया जा, एका खियावा पियावा, एका साबुन तेल, एका नून मसाला, साबुन तेल कुल देवावा। कई साल का बाई? अरे बा, है 13-14 साल का, लेकिन जनात चला घरे भेज दू, नहीं दलिया दे देबै, ओके भेज के नहीं खियावा, हाँ। थोड़ा तंदुरुस्त ए, हमई देखत हन के नहीं। अरे जाए दे, मजाक जिन करा, ओट मांगा खाली तू। हाँ, अरे चिट्टे परी है। 18 साल भई होई, तिहुक बनवाई दे वोटर आईडी। अरे नाही, 18 साल का। हाँ, होई गई बा, है, जाए दे तू, होई गई बा। भले से नाटी बा है। अच्छा। हाँ, बन जाते अच्छा चला तो ओटिया देबू तब जाई। हाँ, देबै, देबै। लेकिन हमार घर दुआर देखला, मड़ही मुड़हा बा है, वही बनवावे के परे। अच्छा। जीते के बाद आवास देवाई देब। हाँ, देवाई दिया है भैया। रामलाल प्रधानी ओथा करथन, लड़त हन ना, त संझवा का 2000 रुपये दे के गएन हैं। अब तो हम समझ ला केतना देवे के बा। तो संझवा के दे के गएन हैं, हम सब हमेशा बिना खड़ा है। हलल्ला। रची हो गई, दे उस देवाई देबै। उही में से। ला। ले जा। दाऊ हमाई। चला मिलब ना। अबे त कहियो दाई आउब जब, अब 5-6 महीने बाटे। ए त 100 रुपया रोका केतना देहे है? अरे त है तोहरे बिटियवा। भूल गए तोहरे घरे में। हाँ, तब का ना। भला होई तहार सब कर। ओटिया दिहू। चला। ओटिया? अरे ओटिया जब दे तब ना, आजे ओटिया पड़त बाटे। अब 5-6 महीने बाटे, ओटिया देबे करे। ऐसे पैसा बांटत रहा और प्रचार करत रहा, लगी रहा फील्ड में। ऐसे तू बिचाई जाबा। बिचाई जाबत का, बहन बाटे लागू। हे सैया। का? पैसा इतना दई दे है, लियाई चली घामे घामे रेतवाई। और का, बोलाइल प्रचार करावे, अगर तोहरे ओर इस खुल के बाहिन तोहे वोट देही, तो बोलाइल चले संगे संगे प्रचार करावे। जब तक चार छह 10 जने संगे न रही न, गाँव में कोनो इम्पैक्ट ही न पड़े कि तू और जीतबू। का न चलता ही वही घामे में खूटी खूटी दौड़ौबै। ऐसे गाड़िया से उनका गिराई देब, गाड़िया में खूटी धस जाए। अबे जब तक प्रधानी बाटे कोनो इनलीगल काम जिन करा, अनुवादी जिन करा, बोलाई ले। ए सड़म्फा, सड़म्फा। का भा दीदी, और देबू का? अरे, देब ना, सोचत ही डीएम से बतिया के तोहार आवासवा पास कराई देई। हाँ। चला, 2 दिन हमरे संग घूम घूम प्रचार करा, सब तोहे चीन्ह ले, जान ले, सड़म्फा हऊ। हाँ। तब डीएम जैसे चिन्हाई देब डीएम के, हाँ। त तोहे ले का तू बोला तू? मजिस्ट्रेट, एसडीएम साहब आवास वास कुल देखी। आवास वो तोहे तब दे देही। सेक्रेटरी साहब वहीं जांच करी, तब जाए के कुल काम हाँ, सही बात। तू 2 दिन ना, 4 दिन कहाँ कहाँ ले चलबू, पैदल बनारस चली जाबे तोहरे पीछे पीछे। ई गौवा भर अपने में टहरे के बाटे, कतौ लम्बे थोड़ी जाए के बा। हाँ, चल। चल। एकरे मुँह मारा 1000 और। हाँ, तुरंत। संझा की, तू तो हमहू ज्यादा दानी निकला है। अच्छा, संझा के दे देवा जाए जब घरे आई तब। चला सड़म्फा। चला। हाँ। रोली जौनपुरिया। जिंदाबाद। हमार मेहरारू। जिंदाबाद। जिंदाबाद। रोली जौनपुरिया। जिंदाबाद। रोली जौनपुरिया। जिंदाबाद। हमार मेहरारू। जिंदाबाद। आदर्श मेहरारू। जिंदाबाद। रोली जौनपुरिया। जिंदाबाद। रोली जौनपुरिया। ललकारे रहा सैया। हाँ, रोली जौनपुरिया। जिंदाबाद। रोली जौनपुरिया। जिंदाबाद। हमार मेहरारू। हाथी जौनपुरिया। जिंदाबाद। हाथी जौनपुरिया। का रे? कुछ ना दीदी, वो वैसे ही। रोली जौनपुरिया। जिंदाबाद। ए देवर, कहत ही यहाँ दइया प्रधानी लड़त ही। बढ़िया त बा। अति ग्याड़ू गोड़वा धरता काहे ना? हाँ, हाँ। अरे, अरे। गोड़ धरत ही। दोहरा धरा तू जाए। हाँ। पैसा वैसा मिले कुछ वैसे? ए राखी जिताई दे, जवन कहबा तवन। पहले दे देबे तबे वोट देब। ई कवन बात भवा देवर? बिहान न पहचानत है। पहले का कुल लेन लेबा, पहले वोट देबा? हे, एक काम कर तू ने, इनके मुँह 500 मारा, ओटिए दे दे खट से। मरता काहे ना? हाँ। निकाला खट से। ठीक बात पैसा ही चाहे तो है ने। अरे पैसा घर दुआर बनवाबू। ऊ तो जीते के बाद आवास मिले, हल्ला पकड़ पहले कर रहा, कर रहा एकदम झरझराई के। बिहान फेर ही आया। हम बिहान ही आऊ, परऊ आऊ, रोज ही आऊ, 5-6 महीने जब तक सोचा था रोज आवे, रोज पत पत से मिला जाए। आज रोज गोड़वा धरबो ना। उ तो धरबई करब देवर। हाँ। हाँ, जब लो। रोज आवा महीने खुरा रगड़ा गोड़े पे। ठीक बा, ओटिया देबा ना? हाँ, दे। हे सैया, अबे हम नेकुरा रगड़ लेई, जीत जाब त सब गँड़िया रगड़िहीं हमरे अगवा। अबे जिन बोला, हाँ। अबे वोट ला। ए देवर, कहत ही ना, देखत ही तू बुढ़ान जात है, रड़ुआ पड़ा है, सोचत ही तोहर बियाह कराई दे डीहवा पर देख के। नहीं, आड़ी बाड़ी में जौन मेहररुए ना होतिन, इनहू कुहिम काम लगाई दू, आपन खुदे सेट कइ ले। ओ, चला। चला जा, जा अपन काम कर। सफाई कर्मी में कराई देब। हाँ, हाँ, मनरेगा में। चला जा अपन काम कर, फिर आया। ठीक बा। हाँ। चल। चला देवर, चलत ही। हाँ, चला। चला, पा लागे। ए, प्रधान होइ जा। टोली जौनपुरिया। जिंदाबाद। जूता चप्पल। जिंदाबाद। थरिया लोटा। जिंदा। टोली जौनपुरिया। जिंदाबाद। थरिया लोटा। जिंदाबाद। टोली जौनपुरिया। अरे बहनी। थरिया लोटा। अरे चप्पल सुंघावा, मिर्गी आई के मिर्गी। नाही माई, मिर्गी नाही आई बा। मिर्गी आई के। अरे प्रधानी लड़त हमार अरे माई, मेहरारू। जुतवा लेता हुआ। अरे हमार मेहरारू माई प्रधानी लड़त बा। प्रधानी? गोड़ धरत आशीर्वाद दे। अच्छा। अम्मा। हाँ। हाँ, खुश रह, खुश रह बिटिया, उठा। कैसन आज साड़ी ओड़ी पहिरे है? वैसे तो जींस पैंट पहिर के टहरत रहू, हाफ पैंट पहिर के टहरत रहू, आज कैसन साड़ी पहिरे हऊ? चुप रह तू अम्मा, तू तो हल्ला कइ देबू। का भा? प्रधानी लड़त ही। अच्छा। हाँ। अच्छा, तो हमार सबके कुछ रक्षा करबू? अरे काहे न रक्षा करब, सुधे तरह हम तोहरे जेतना पैसा लागे ओतना दइ देबै। हाँ, कुल थाम लेत जाम। कुल थाम लेबे। अरे रहै के हमरे ठेकाना नहीं आइबे, घर दुआर ना आइबे। तो तहबै तोहई बिना ऊपर घर बनवाई देत ही ना। नहीं, हम ऊपर अबै नहीं, तोहे आवास देवाई देत ही। अरे। पहले तू जितावत है। नहीं, नहीं, हम आवास फावास तो लेबै करब। अबै देखा, हमरे नात नतेरुआ, बिटिया, बेटवा सब बियाहे दाना के परा हैं। हम अब वहाँ ऊपर पठाई देबू तो हम के करे हमार? हाँ, इहे बात बा। तब एक काम करत ही, तोरे बिटिया बेटवन जौन बियाह होवइया बाटे, हाँ। यही तोरे घर के बगलिया जीएस बंजर बाटे। हाँ। जैसे प्रधानिया जीतब ना, हाँ। उहीं ओथा बनवाई देबै ने। का बनवाई अरे देबै? सरकारी ओके का बोलत है हमरे ग्राम पंचायत भवन। ग्राम पंचायत भवन। ग्राम पंचायत बनवाई देबै। तोहरे बिटिया के बारात उहीं में रुके। अरे नाही, घर दुआर हमरे बटबै न किहा रहै के तू पंचायत बनवावत है। तो अवसवौ रहे ना तोहरे। चला कॉलोनी दइ देब ना। हाँ, कॉलोनी हमें दे दे। प्रधानमंत्री वाला देब, 2 लाख, 2.5 लाख रुपये खाता में आए, हाँ। और लगाए के अपन बनवाए लेहू। हाँ, चला तब दा ठीक बा। आशीर्वाद वोट वोट देबू? हाँ, उ त देबै करब। द विदाई चली, हथवा विदाई न देबै, देबै की? विदाई देबै। लेहे है ना। अरे लेहे है हम आपन, एक त कम पैसा रहा, भला आई गया बेटवा, मिल जाए कुछ, 120 रुपया ही है ला, लेहे ला, बा। ला, लकी नोट दिहू। अबे कहियो दाएं आओ क्या? ई कैसन बेटवा, खाली केतना बा? अरे तोहार काम कराउब हम, 500 रुपये देहे तोहे। 500? अबे 6 महीने बाटे, अरे। 6 महीने में छह दाएं आउब। नहीं, ए, 2000 दे दे। मुँह बाए हऊ कुली बिना, तब तक कहत हऊ आवास लेबै न पोरी लेबै। सड़म्फा, आई हऊ प्रचार करे, गूंग बन बैठी हऊ। नहीं, नहीं, रोली जौनपुरिया। जिंदाबाद। हाँ। रोली जौनपुरिया। जिंदाबाद। हाँ, जा। जिंदाबाद। जा, हम वोट देबै। वोट देबू पक्का ना? पक्का। हाँ। हाँ, 2000 रुपया पाए है। देखा अम्मा, वोट हमका दिहू, हाँ। जवन कहबू तवन बनवाए देब, आपन मस्त से लैट्रिन बनवाए देबै, उहे खा, मतलब आपन खाऊ हगू, हाँ। पड़ी रहू ना। हाँ। हाँ, दांत लगवाई देब, जितना दांत गायब बाटे, अच्छा। जवन कहबू तवन खाई देबै। के चानी के जौने कहबू तौने दांत लगवाई देब। तब का? पहले सुनत जा, तोहार बात गलत होता। कैसन गलत होता? अरे उहई हगू, उहई खाऊ। अरे मतलब हगू और खाऊ। कैसन हगब? अरे, अरे, मतलब खाऊ और हगू। हाँ। हाँ। आवास में बैठ के खाबू, लैट्रिन में बैठ के अपन टट्टी करबू। हाँ, ऐसे अगर कहबू कि हगू, खाऊ, हगू और खाऊ, तब देखा तोहई न मार के खेद दे गाँव भर में। अरे तो नाही माता, वोट दे, हम सब जीत जाई, पुल बनवाई दे। नाही दे बेटवा, हाँ, ठीक बा। पैसा पाए है, चला, देबै चला, कर। और कतौ चला। और एक काम और बे बेटवा, कहि दिहे, अगर प्रधान तू सबे होई जाए, तो जरूर हमार रक्षा किहे। हाँ। हाँ, करबू कि नहीं हाँ, करबू? तो जेले में बंद कर दी क्या? यही तो कैसे खीसा कहा, जेले में बंद कर दे, तो रक्षा करब, मतलब तोहे शेर खाता? शेर खाता। अरे, अपन कट्टा अट्टा पास कराई दे ई तोरे नाम पे। अपन गर्ज सुनावत है। अच्छा। हमरे तीन ठी नातिन बाटी। अच्छा। हाँ, उहे तीनों नतिनियन के शादी बियाहे मदद की। चला, तीनों मिली के एक्कई लड़किया से बियाह कई देब, एक्कई मंडपे में। अरे, तब का? ई का बोलत हू है? हे सड़म्फा, चला यार, चला अगले घरे। एक्कई घरे में कई देबू, जने झोटिया गोल करई। हे अम्मा, चला ओट दिहू, अब चलत ही, समय नाहीं जानत हू, हाँ। जलई के बाटई है दुनियादारी, पूरा हमार गाँव देश। बतिया मानत हाँ, मानत ही, कुल चीज ये तोहे बिना कई देब, एक दाईं जीतई त दा। हाँ, जीतबू। ओमन का ना यही कि जीते के बाद ऐंठ कोहर निकल जाई। जीतबू बिटिया, हाथ मार दे, जीतबू। हाँ। हाँ, तोहे तोहरे बुढ़ऊ कसम बा, जब वोट न दिहू। अरे, हमरे बुढ़ऊ के मर गए। बिहान बुढ़ऊ तबहू देबै। हाँ, चला तब नगद बा। चलत ही अम्मा, पालागी अम्मा। हाँ, खुश रहा, खुश रहा। ठीक बा, खुश रहा। हाँ, उ नाई बनरी हमार गोड़ धरत। धरा हो। सड़म्फा। कहाँ का हऊ? गरज बा है, हम थोड़ी नोट लेबै। कहाँ का हऊ? हे सड़म्फा। प्रचार कर। हाँ, गोड़ रखत है, दे दू वोट। खुश रह दतहा, खुश रह दतहा। जा। चलत ही अम्मा। हाँ। चला, चला। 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 आवा। नई नई नोट देखत है, इतना पाँच चार जने यहीं ले लेब नोटिया ना, अउ जवन ओटिया देब ना, अपने मर्जी से देबै। का हम मोटका के देबै? रामपाल एक्खे हैं, उन्हें देबै। हे दुल्हनिया, हियाँ आव। का अम्मा? जाते एक गिलास माठा लियो, ते पी ले, देखत है इतना गरमत है। फूके बा गर्मी के मारा इतना बेकल भई है, खाना खवाते ही नहीं, कम से कम मठवा ही पी ले। चीनी डाली कि नमक? अरे नून नाई दुहू। रोली चंदपुरिया। जिंदाबाद। रोली चंदपुरिया। जिंदाबाद। रोली चंदपुरिया। जिंदाबाद। रोली चंदपुरिया। जिंदाबाद। ई का हाँ के हल्ला होता है रोली? अरे दीदी, प्रधाइन आइ गई हईन, भावी प्रत्याशी रोली जौनपुरिया। अच्छा, ऐसो तोहूँ खड़ी हऊ का? हाँ। महिला सीट हौ ना? हाँ, महिला सीट है, उ तो सुने रहे। जेंट्स वाला होता ही तो अपने अंबानी के लड़ाई देइत। हाँ, तब तो और मोटाई जाबू, प्रधानी होई जाबू तो। नाही, अब तो जिम जाब न। हाँ। सोचत ही एक्सरसाइज करी, जिम उम जा। दरवाजा मा आबो न करबू, दरवाजा तोड़वावे के परे, नोट पावे लगबू तो। पगला गई हऊ का? ऐसे ऐसे करके हमें ढकेल देत हऊ, वहाँ चली जाए तो उनके घरे में। अरे, तो इतना कमजोर हऊ, आई हऊ है, इतना कुल सहाय सुनाई पड़त है, प्रधाने के ऊपर गोजी लाठी चलत है। अपने में बतियाई ले, वोट नाय मांगे के, खड़ी होई के गचर गचर चला करे। ठीक बा दुलहिन, ओटिये देब तो हई, हमार पतोहियो बाटे, हमरे घरे में दुई वोट बा। अरे दुलहिनिया त हमहिन के दे, हम जानत ही। अरे राम रे। दुलहिनिया हमार मटकियावा तक पैसे वैसे का मिले। दुलहिन इहै बस रह गई, इहै कुल इहै होत है। तब का आजकल जमाना में इहै कुल है। अरे काहे सब दू जने आए रहन, दे के गयन है ना, 2-2 हजार एक मारा। अच्छा। अबे त बड़ा टाइम बाटे प्रधानी में, तब से हम सब कहियो दाएं आऊ। हाँ। तू सभी 2000 के मोह में हो, तोहे से का लाख रुपया देबै। हले ले पतोहिए, ले थाम। खुश? जा नई नई नोट पाए हऊ, अब तो ओटिये तोहे देबै। हमरे ठोकू ना। केथब खड़ी हऊ? अबे चुनाव अबे चुनाव चिन्ह वही नहीं मिले, अब जैसे मिले आई बतउबै। हाँ, ठीक। फिर आओ। हाँ। मैकरो लगवाई दहु ना, सबके सुनाई जाए। मैकरो का करे लगउबै, सड़म्फक मुँहे मैकरो भरा है त पो, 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 पो कह देही। काने के पर्दा वैसे फाड़ में आए हुए, काने बहिर हो गई है छिनारी के। एक काम करे दुल्हनिया, एक रिक्शा बैठा के नहीं प्रचार करवाए दे। हाँ, वही कहत हई। चल्लात जइहीं रोली जौनपुरिया, रोली जौनपुरिया, खुदे मालूम पड़ जाए सबके। ओ बाटेन विनोद तोहरे पड़ोसी। आ? हाँ, ओनहु के बैठाए दू। नाही, जाई ओनहु के कहि देई, ओटिये देई। तब। हाँ, आई हन परदेस से, जनतू नहीं क्या? अच्छा। ओइसे तो उनका पूछबे न करती, लेकिन अब जानता हुआ भौजी, ओट सोट लेके बाटे त का करबै? अरे, अपन गरज बाटे, जानत हू, सबके तेल लगावे के पड़त है। अरे, तेल कहत हू, भुकवा लगाई देबै, हमार बस चले त। गोड़ हाथ जोड़ के एकदम जीत जाए, ओकरे बाद त देखा जाए। नदी के गाड़ू न्याय की गोड़े गिर जाई। अरे, त चलत की गिरब कि 10 दाएं गोड़े गिरब? तोहे त ना जाए के धूर चाट ले चाहे। हाँ, लड़त तू धूर हम चाटी। हाँ। चला अच्छा, ओटिया दिहू, पाला की। और हाँ, झुका। देबै ओटिया तोहई। गोड़ धरत है। हाँ, ठीक बा बेटवा, देबै। भल भाई समझी, तब सही दबदबवा तहार रहे, जहाँ जाबो, "ओ प्रधान", ऐसे सब कहीं प्रधान जाता है। चला, हाँ। चला और दूसरे लेकिन दुल्हन तोहार मनसेधू ते ना लगतन। सब यही कहत है, नाई लगतेन। कैसे तोहार माई बाप बियाह कइ देहन? सब कहत है, जैसे तू माई, तोहार बेटवा। तोहार माई बाप पगलान रहे, नखिए ना रहे, का फूटी रही? अरे लव मैरिज ऐसी बर्धवस कइले है ना भौजी, का बताई तोहई, हमहिन पगलान रहे इनकरे प्यार में। अरे दुनिया में तोहई यही मिले रहन, और केहू ना रहन? बियाह के पहिले, बियाह के पहिले नदिये गाड़ा कहत रहा ना, बियाह कइ लेबू तोहे रानी बनाए के रखब। अब नौकरानी भई है, खाली लेकिन दुल्हन ठीक बाटन, तोहार पर्स तोहे ढोवे चाहे बेचारू वो लेके सुकुरा है। अरे काहे सुकुरा है, नोटिये जवन बाटई। हाँ। पगलाई गई हऊ का, अपने आदमी के बुराई करत हऊ है, कहत हऊ बर्तन मजवावत है। एक दाँव जीतई त द, ना छोड़ दे, नहीं त कहू। प्रधान हो तो बर्तन मजबू, ई कुल बतावत हऊ, हगा साफ करत हो। अब तू हगा खातू ना बताऊ तू। अच्छा, चुप रहा। कहत रहू आज हमरे लेटरिन बना बा, सब दाल भात सब्जी रोटी खात है, तोहरे लेटरिन है रोज बनत है। और केहू किहाँ चल तू गड़बड़। चला विनोद हियाँ चलता ही ने। चला। हाँ, गोड़वा ना धर ले के तू है, आवा। चल, गोड़वा धरा। आई हो अम्मा, इतना मोट का हाथी, ऐसे ना चार चक्कर अगर गाँव भरे में लगाई ना, तो एकदम दुबरा जाई, हम सही कहा। हाँ, जाए दे तू दुलहिन, अपने से पैसा से मतलब बा, भले कहू तू मटकी आओ ना, देबो ना करते। तू तो एकदम घबुचड़े हो, बस दिन रात मठवे पियत रहो। हाँ, ऐसे चार जने आवे तो अपन सब एक दाल ऐसे शॉपिंग करे जा। अरे, ई तो हमहू से चालाक निकरे। हम कहाँ लखत है दाल नून महीने भर के चले, ये तो साड़ी लुगा खरीदे गई हैं। रोली जौनपुरिया। जिंदाबाद। रोली जौनपुरिया। जिंदाबाद। अरे देवर जी, और? अरे तू कहाँ? खुश रह, खुश रह। कैसन गोड़ ओड़ धरत हऊ? अब जानिन जे कैसन गोड़ धरत ही। प्रधानी खड़ी हऊ का? हाँ। ले, जे देखा तई आजकल प्रधानी लड़ता। नाही, अब ते ना लड़े। हाँ। मनई ते कौन लड़ी? सिटिया महिला होइ गई बा। संझा कई काल रामपाल भैया आए रहे हैं। उनका मेहरारू खड़ी बा। तो उहै महिला सीट हो तो मेहरारू खड़ी होए। ओनहु आए रहे हैं, निमंत्रण दे के गए हैं, बकरा उकरा गिरावत हैं। हमें क्या भैंसा गिराई दी? अरे भैंसा गिराई देबू, भैंसा खाए वाला चीज है? जवन खा देवर तवन बतावा। चला ठीक है। उनकरे यहाँ एक दिन पार्टी होए बकरा का, तू कहबत हम तोरे यहाँ रोज मुर्गा खियाऊ तो हैं। मुर्गा के खात है आजकल, इंजेक्शन डाल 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 के बढ़ाए रहत हैं। बकरा उकरा कटवावा। बकरा तो तू आज रामलाल के यहाँ खाता ही है। अरे तो भैया आज खाए लेबे तो काल तोहरे ओरी खावा जाए। हाँ चला ठीक। हे देवर सुना, एहर बकरा ओहर खा और मुर्गा दारू एहर खा। और का? ओकरे बाद ओटिये चाप खा महीन के दा। ओटिया तो देवई देवई के समय आए देवई करब। हाँ। पहले परख लेत जाई। हाँ, हाँ। देखा भैया, अगर काम लेक होय, आवास उवास पास करावे के होय, लैट्रिन बाथरूम बनवावे के होय, लड़किया बच्चन के सुकन्या उकन्या योजना में कुल लगवावे के होय, तोहरा गोड़े से डोल ना पौते, कहबा तोहर मनरेगा में लगवाए दे, बैठे बैठे पेमेंट पौबा। चलो, ई तो बहुत बढ़िया बात है। हाँ, तो पैसा लेकिन आदर्श भैया देखा, सब कहत हैं, करतेन केहू ना। हम करब। हम करब। हाँ, देखत है, 5 साल से ई नारी हमरे दुआरे बहत बा। नाली नहीं। हाँ। ई नाली कभौ न बहे, सोख्ता बनवाए देब हम। वही कहत है, 5 साल से देखा, ई दुआर है, ई नारी बहता। एक्को प्रधान केहू करावत अरे, हम सोख्ता बनवाए देब, ए, माटी गिरवाए हे सैया, तुरंत फोन लगावा। हेलो? हाँ, कहत है विनोद, तोहर नारी टूटी, तू सब इतना दिन से बनवावत नहीं है। जल्दी से नारी बनवावा। हे सड़म, फोन मैनेज करता। हेलो, हेलो, चप्पल से फोन लगाए हो, पगलाई गई है वो। अरे देखा, प्रधानी खुशी में इतना खुश हो गए हैं कि चप्पलो ना दिखा। अरे, ऊ देवर हम सोची ने। तू टेंशन जिन ले, तोहार कुल काम हो जाए, ओटिया मैं दिया। अही जौन तार चकरोटवा देखत है ना, कुल माटी बा, गड्ढा गुड्ढी, भारत का नक्शा बना बा, एकदम जीते दे ना, पक्का कराई दे, सीसी तक है। ए भैया, यहाँ आवा पहले। हाँ, बतावा। मेहरारून से बात ना, ई दारू और व्यवस्था बा कि ना है? कुल व्यवस्था बा राजू, तू का एकदम हड़का रहत, तू खाली ओटिया त द हमें। हला ला। जय हो लक्ष्मी। ला, और ला। अरे बा, बा, ला। बा, बा, आदर्श भैया, बा। अब तो खुश कइ दे है, चला पक्का वोट तोहरे पे जाए। हाँ, ए मोहर देवर, मारा। हो हरिये ताका। नदिया गाड़े, 500 दे। बेच दे बेकारे। 500 दे। नदिया गाड़े दानी भाई। देवर लइ ले। केतना भा? अरे जवन देहन तवन देहन, अब चुप मार के रख लेत हई। और ऐसे ही आवत रहा। आउ तार बिटिया हौ? हाँ। खमच दी, नहीं तो। चला, ए बिट्टी, इनकरे से बियाह में ना 1-1 लाख रुपया हमरे ओरे से। ठीक, ठीक। हाँ, जीत जाब तब, वोट दे जीत जाबू का, जीत गऊ। अरे, गोड़वा हाँ, जीत गऊ, जीत धुरिया माथे लगा ले हम। नाही, जीत गऊ समझे अब। हाँ। चला, ठीक बाटे। चला, चला, दूसरे के दुआरे चला। चला, चलत ही, ध्यान रखा। ध्यान नमस्ते। आवत जात रहा भैया। हाँ, हाँ। अब तो कहियो दाएं आओ। अब तो जब ले कमुआ चला, चुनाव चिन्ह आ जाए तो बताई दी है। चुनाव चिन्ह बताओ, जहाँ चापे के रहे, तहाँ चाप देवा जाए। कोशिश यही बाटे कि चुनाव चिन्ह अपन ऊपर ही रहे। चला, ठीक है। जहिया केहू न जाने तब केतना मनई ना चिन्हता, तो सोचत है पहले पे मार चला। देखत ना ये कहत हैं, जहाँ चापे के होए चाप दिया जाए, देखा चाहे जहाँ न चापी दे। नहीं तो बताए रही तो वही ना चुनाव चिन्ह बताए हाथी घोड़ा कन्नी बसुली जौन आए तो नहीं पता तो चले। पता चले चाहे ना तोहर का है। चुनाव चिन्ह दे आओ, चला, चला। आवा जा, बोली जौनपुरिया। जिंदाबाद। ऐसे प्रधानी वाले मिलत रहे तब तो सही बाटे एकदम। आज लहा बाटे, वहर बकरा बाटे, यहर देखा होई के व्यवस्था। हे भगवान, एसिया जना एकदम चिल्ड करे बाटे, मजा आवत आटे। हाँ। अरे सड़म्फा। तो खोल देबू काहे ही? काहे ना ए शीला, हमार जींस टॉप लियावा, लोअर टी शर्ट चाहे ले आवा पहिनी, साड़ी फाड़ी उतारी अब, होई गवा। कहो नदी के गाड़ू, तू मैं दानी बना रहा। का दानी बना रहे हैं? खटा खटाखट, खटाखट, के कहत रहा तुम्हें खटाखट नोटिया निकाल के दे। देबू ना त केउ दे थोड़ी, पैसा ले तबे मनई दे। देखत हऊ सब 2-2 हजार बांटत हन, हम तो खाली 500 दे। एक दइया 200 दे, फिर 200 दे, फिर 100 दे, एक्के दाएं 500 दे, से बढ़िया कहियो दाएं दा सोचे, "अरे बाप रे, देहे जात हन, देहे जात हन।" हाँ, ई त बाटे। चला, कतौ त दिमाग लगाया, लेकिन ई नाई जानता, खेत सेत बेचे हई है, ए सैया, हारे न पाई, पूरा माहौल गरम करे रहा, तू जाना, मुर्गा दारू पूरा बांटा, संजय चच्चा से मंगवाई ले ना। खाली मुर्गे दारू बांटे होए, करतबो सही रखा, जहाँ जात हऊ, अंड बंड बोलत हऊ, अच्छे से भैया बाबू कह गोड़ परबू, तब जाके काम हमरी होई। जब धूर त चाट लेता ही, अब का गँड़िये धोई दे सबका का? धूर चाटे कुछ न होए, खाली बढ़िया समझावा, उनकर सुना, अपन कुछ जिन बोले, उनकर खाली हाँ हाँ करे। चलो ठीक बा, आगे से ध्यान देबै। हाँ। और अगर हम हारी गए ना, तो जानता हमरे हार्ट अटैक ही आए, इतना खर्चा कहीं आवत ही। कुछ ना आए, जा रोटी पो, हटा। लियावा, दो रोटी खियावा। चला, हम चल खाई है, दिन भर भात बनाए है, वही खाबे। अब जौन पैसा दे, वही से जाबे, काल सब्जी उब्जी लियाइब। हाँ, सड़म्फा। खा पियब अच्छे से। हाँ, चला तब तू। आ सोचत है ना, त भैया हुआँ सरवन सोचत है ना, हम आ जाई, यहीं सो जाई, एसी चलता। तू तो धंधौला हऊ ना, प्रधानमंत्री हऊ तू। हाँ, सोई जाऊ, काहे नाई। हाँ, तब का ना अपने बिटियो के लेबे, मुँह त था, लेकिन दिक्कत होए त कंपेयर कर लू, चलत है। कॉम्प्रोमाइज, कंपेयर नाई। ऐसे वही दिने कहाँ शॉर्ट फट, आज कहत हन कंपेयर कैलू। हे भगवान। अब जाबू? कहाँ जाई? अरे जाके रोटी सोटी बेला, अउ ई साड़ी फाड़ी निकाला, हमें लोटाई दे। हाँ, नौकर चाकर करिही, हम कहाँ करबई? घंटा नौकर चाकर करिही, अबे थोड़ी प्रधान भई हऊ, अबे खेत बेच कैसे लड़त है, जीत जाऊ तब वही नौकर चाकर रखू। अब इतना पैसा ना आवत प्रधानी में, एक नौकर चाकर रख लेबू तू। हाँ, उ तो खाली ठीक एक है। नाव बिना खा भैया, हमरो नाव है प्रधान, प्रधान, आदर्श प्रधान। तो का सड़म्फो सामने कता जा रोटी बेला, जनवाऊ जरूरी बाटे, सबके नजर में हमारी इज्जत खराब हो अरे जाए। तू घरे गृहिणी हऊ, तोहे तो बेलहिन के परे रोटी सोटी, कई दिन प्रधानी। चुप रहा, जाता ही लियावे रोटी, चुप रहा। देखी कितना चुप बा। खाना पीना लियावा, खाए के चली सोई। और ये अर्धानी प्रधानी के चक्कर में हम पागल हो गए। बतावा, आजे स्टार्ट के है, और आजे हमें लागत 10-15 हजार रुपये बांट न आए, और सबको उहे मुँह बांटे कि पैसा देबा तो वोट देब। ठीक बा, पैसा ले ले, जब जीत जाब काम आने आवत जही तब बतिया। घंटा काम देबे, जे बिना पैसा के वोट दे ओके कुल काम कराऊ, ओके घरे से जेबा से लगाई देब, लेकिन जे पैसा ले रहे ओका एक्को काम न देब, राशनवो न बांटे देब, कोटेदरवा के रख देब।